बाबू दुलहिन, हम कहिए तना बता दू भाई। समधी यही बा, अगर महतारी खड़ी है तो हमरे बिटिया से, तहार पतोह होए तो होए, लेकिन हमारी बिटिया तो हो। का बा? पापा फोन मिल के खूब मार। बुलाओ, बुलाओ। बोलावा, गंगा उठवा जात, हम समझ ली भाई ना, गंगा उठवा। अरे तो छठ काका। हाँ, हाँ। आपन मेहरारू तोरे भरोसे छोड़ के जाती, देखिया। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है? हाँ, हाँ। अरे राम हो, कुछ कहत नाहीं बनता है। एक जने यहाँ कतो काम धंधा इनका लगतै नहीं ना कि ढंग से लाग जाते, कतो दुई पैसा कमाते न। बियाह करे जौन अटे साल भी होइ गया है, वो अभी जौन अटे कुछ जौन अटे समझे में ना आवत है, काव करे, काव ना करे। इनका हम कहत रहे कि जौन अटे घरे के जौन अटे मोह छोड़ द्या और बाहरे निकर जा, दुई पैसा कमा। कहे, "ना ये बाबू, या कमा ले।" गए, नौकरी छूट गई। अब ई घरे रहा, जाए कतो हियाँ ईंटा गारा करे, कतो हुआँ ईंटा गारा करे। और दोनों परानी कुछ कुछ और कुछ जाए कुछ ना। ए दुलहिन, दुलहिन, दुलहिन। हाँ बाबू। उठेन कि नाहीं अबे? नाहीं उठा हाँ। कहाँ गऊ? हे हेरिया बाटी, हेरिया। का बताई, हम कहे नाहीं तू गायब हो जात गया। हम काहे गायब हो? का बा, उठेन कि नाहीं उठेन? हाँ, उठा बाटेन। कौनो में गएन? हे ओरिया गए रहेन है। अच्छा, ये जान ला, दुलहिन कतो काम धंधा में का लागत है, ना कह पाई। काहे ना करिहें बाबू, करिहें। अब हम कतना लागत है। करिहें बाबू, भट्टा वट्टा जाए कहत रहेन है। अब पूरा यहाँ तो जाना, बाकी कहत हैं तो बहुत ही है, यहाँ जा उखाड़ के बाहर दे, वहाँ जा उखाड़ के बाहर दे, कुछ नहीं। नहीं बाबू, कहत रहेन, बाबू से पूछ ले, अगर बाबू कह दिए जात जाबे। भाई, अगर जाए को तो जाबे करिए, नहीं तो वो कहत रहन कि लइ ले भट्टा से पैसा जौन अटे, चले हमरे यहाँ काम करे 6-7 महीना। हाँ। तो वही चला जाए, नहीं तो जौन अटे, या हम जौन अटे रात रहे, मिस्तिराना करत रहे भट्टा का, मारत रहे, गर्दा मच जात रहा। अब भाई हमरे पौरुख रहे नहीं के, नहीं तो 20-20 भट्टा हम खुद मिस्तिराना करके चलावत रहे। वैसे बाबू अगर कहिए जाए, कह दे, हाँ जा, 2 रुपया कमाइए घर में आए तो। हाँ दुलहिन तो बतिया ठीक है कहत या, लेकिन कुछ बना दुलहिन? हाँ बाबू, बना है। जा ला और एक गिलास पानी पी ली तो दुलहिन। अच्छा, और कुछ नहीं लेबा, बस पानी लेबा? हाँ, बस, बस। खाना वाना खा ले बाबू। नहीं, अबे ना खा, बस। काहे? अबे ना खा, अबे तारी उनती, ए उनके दुलहिन। हाँ, के के? उनके जौन अटे लड़कवा बीमार है। के के? उनके का कहते हैं, चिकरू के। अच्छा, हाँ, नहीं, जा देख आवा। हाँ, जाई तनी देख हाँ, रच के देख, नहीं कहीं दुअरवा उबो ना भैन हमरे। बस। तू ना बनाए रात, फिर वो आई झट से खा लिया। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। उनका आवत कह दे बाबू कहे, हाँ, कहाँ गऊ? या एरिया, एरिया। उनका आवत कह दू। हाँ। ओ, आवत उनका हम कह देब जा। ठीक है, हाँ, हाँ, दुलहिन ना। तबो कितनी देर में होबा बाबू? ओए चक्कर में देर होता, बैग वैग रख के चला आए बसे पे हम। अरे यार, तोका बतावे के चाही जौन है चले का है। बताए तो रहे, इतना दिन भूल गया का? यार, लेकिन हमरे एक बात ना समझ में आवत है। हाँ। भट्ठवा वाला साला यार, कैसे जौन है बुलाए लेत बा, तो कह रहा जनवरिया में आवे क्या? अरे, जब चालू होए तब बुलाए, तो का तुरंत बुलाए ले। अच्छा, चालू होइ गया बाटे। और का, चला। जाए के बाद अगर भगाए दी बच्चा, वही भट्ठवा तोका जान ला लतियउबो करब, इहो जाने रहा। चला, मालिक फोन करे रहा नहीं। का? का बता, मालिक फोन करे रहा, कहे तो आवा जल्दी, ना भगाए दे भैया। कौन वाला मलिका रहने को? एकवा उहाँ वाला। अच्छा, वो सहारनपुर वाला रहन है। हाँ। वो यार बहुत लतखोर है यार, पैसो ना देता यार, कहाँ कोई वो फोनवा करे रहन का? हाँ यार, हम पैसे देवाब काहे दे रहा था? अगर पैसा ना मिला बच्चा, तो जान ले, फिर अगर चप्पले लाए मारत लइके आओ, वैसे माँ बाबू गरियावत रहत हैं, हमें हमेशा देखत बे करत है। हाँ, चला, पैसा ना मिले तबे चिल्लाया। ठीक है, चला। या देखा, ससुर के नाती जान पड़ता कि अजगर बैठा आई है। हाँ, चारों वही से खोल रही है, का जिन कैसे तापत है, समझिन में ना आया। ले चला यो बनवा। का बताई, खाली सब बिगाड़े के यहाँ, आ केहू बनवे का आइए ना, ना। ये जान ल कि का जिन कैसे बनाई दे यहाँ का कीड़ा बीछी है, चारों वारी कुल गयो। बनवे को तो पता चल जाए भाई। ये जान ले कि हाँ, कुछ कहत ना बनता है कि ऐसे मारे यहाँ सब ऐसे टेढ़ बाकुल कई के बस बैठेन, ओकरे बाद ओकरा कोई जो ना उठ के चल दे जा। हमार त ये मन का सब फूँक दी, बर जाए और कुछ होबे न करे। जहाँ जौन जाए को। या, काजी कैसे आनुम जात है। बाबू, पालागी। खुश रहा। जान ला, तोहरे आशीर्वाद से बाबू। हाँ। बहुत कहा, लुच्चा अस घूमत हा, लफंगा अस घूमत हा, लेकिन कहे ना, यही ताई कहत रहा हा, उनके फलाने बेटौना साथे घूमत हा, तोका काव दई दे। देख्या, आज ही अपने नौकरी पे लिया लइ जात बा हमका ही। बहुत अच्छी नौकरी है, 15,000 मिले। कहो। हाँ बाबू। हाँ, कहाँ मिले हो? अरे जहाँ जाइए और कमा जाइए, 15,000 ना मिले? भाई, वो तो आई अगर जात, अगर ढंग से कमा ना, तो ठीक है रहा, नहीं तो भाई, कौनो बात ही ना रहा। और का, जा भाई, तू लग जाओ, का खड़ा है? बाबू, जाई फिर कमाए आई, जानता हाँ, है? बेटवा, जा। बहुत बिगड़ा है बाबू, जान ला कि हमारे रोज एको दिन बिना बिगड़े खाना ना खाए ही बाबू। ये जान ले बेटवा, अब का बताई हम, देखा कमाबे तो का ही का है, और नहीं जान ले अरे हमार छोड़ा, हमरे मेहररुआ तू कितना सुनाई दे रहा, कहाँ का सरवा घूमत बा, ई करत बा, ऊ करत बा। अरे जाए दे यार, कमावे खुद। अरे यार, आज पाई गया ही ना, तोरे बदौलत ना, तो आज बाबू याद करिहैं कि उन्हों मित्र पाए ही। अब बताओ बाबू, हम कहत है आज जबान ना निकलत ही है। अगर तू कट के चला आवा जा पूरी, अगर जहाँ जाता है, अगर तू 8 दिन, 10 दिन जौन आवत है, अगर ना आया, तो कम मन से दो गिनब, बेटवा जानते जाते हैं, 10 दिन ना बीते चला। हाँ, दिखाई दे बाबू, 10 दिन ना, 10 महीना बाद ना आई बताया। ऐसे हमारे साथ जिन करा, पहले बता देती 10 दिन नहीं, बाद। अरे यार, तोका बताई ना कि कम से कम जब तक तू अउबे ना, तब तक ना जाओ, लेकिन बराबर पैसा देवाया हुआँ। रोज पैसे देवाऊ, अगर 10 दिन में आया तो मरबो करब। ये जान ले बाबू का अपने आपकी गया भेजवैया है हम। तू ना अगर काट लिया बेटवा, कितना काम आए। अरे वह ईंटा पाथर का। अच्छा, ईंटा पाथर, लेकिन ठीक है, कितना देंगे हो? बताए तो 15,000। 15,000 रुपया, का तई? हाँ बाबू। जा बेटवा, निकल जा, मौका, जानता, दुई पैसा कमा। ठीक है बाबू, जात ही, बढ़िया पैसा कमा, भेजब। और एकर घर वर बढ़िया ई छानी वानी वाला हटाए दे है सभी सिस्टम। ठीक है। हाँ, पूरा ईंटा उंटा गिरवाई लिया पूरा। हाँ भाई, जा पहले कमाए के भेजा, तब तो गिरवा दी, ना गिरवा दी, कहो, इम चली मर गई ठंडी में, कहो। वो तो पहले कमावा। अच्छा, ठीक है, देर होती है बाबू, निकल जाइए। हाँ, ठीक है, हाँ, जा, ठीक है। जा देखा दुल्हन का। लेके आवा जल्दी से। कहो। हाँ। तनी बेटवन का देखा, ठीक से ना आए हो। अरे देखा, बांध के रखे रहा, कहाँ भगिए? ये जान ले कतो भी कहाँ आना है, 10 दिन, 15 दिन रात है, नहीं तो जान ले, भागत है, ये जान ले, हम बहुत परेशान हैं। अरे दादा, हमारे साथ जाता है। दादा से बिल्कुल ले हम बाटी ना। हाँ भैया, वो तो सही कहा था, लेकिन अगर ये पूरा जा तो जाना। अरे हम जाता ही लिया के, देखा, छाप देंगे रुपया से। हाँ बेटवा, वो तो आई है। बाबू, चलते फिर आए। अच्छा, अच्छा। हाँ, चलते बाबू। चलो भैया, नहीं देर होती है। चला, चला, बताओ, फिर। का तई? हाँ बाबू। केतक जाता? अरे, बस जा बाबू, केतक जा? बाबू, अब की समझा दे, जौन 10 है, 15 लौट के चला आवत है, अब की नहीं है लौट के। तो है, ये बोली हमेशा रहत है, जौन हमेशा बार बार लौट के आई, तो कानी कौन सराप देत हूँ? एक और का? जाई थे, गोड़ हमार ना छुअत, हम हमेशा देखा, बाबू के हम हमेशा गोड़ छुई जाई थे, तू हमार छुअत हूँ। बताओ बाबू, सहूर सीखे हैं कि महतारी यही सिखाए बा? चला जा, जा, झगड़ा। कहो, ए चौराहा पे, ए बता खड़ी है का? हाँ, वही चौराहा पे खड़ी है बाबू, जाते ही देर होती है, जानता बहुत देर होती है। अच्छा, ठीक है, चला, चला, निकला बेटवा। ठीक है, जाते बाबू। काका। हाँ, हाँ। आपन मेहरारू तोरे भरोसे छोड़ के जाती, देखिया। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है? हाँ, हाँ। चला तई फिर। अच्छा, रुका, रुका, रुका। अच्छा, जा, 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 जा। रुका, रुका, जा, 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 नहीं जा, रुका। अच्छा, रुक जा, रुक जा। नहीं जा। का हुआ, बीच दाई दुल्हन, तू का रुका, रुका, जाता, जा, जा, ठीक है। चल, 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 घरे में, भले चला गया ना। जा, ये बिना जानती है, जा दुल्हन दुई पैसा कमाए, नहीं तो जानती है, को जाइए। आ तू ना, तनी तू जी नौटंक बोलाऊ जी, आए। अरे जाए अब, हाँ। पैसा दिहे तबे तो चले घर। हाँ, ये जान लो दुल्हन, ये जान ले आज एकदम खुश है, अब एका बनाउबो ना करब। चलता ही जो ना टे, दूसर नया बनाऊ। अरे राम हो, इहे जान ल्या, बिटिया का अपने लाइन पाइन लगाए देहे यही, अगर सुतारे रहा। हाँ, लेकिन सुकून में त हइये यहाँ, परेशान त हमें नहीं दुई जने सही, नौकरी फाटा लाग जात, रच के सुख मिल जात, नाहीं त माई बाप ऐसे नहीं के पीछे झंखत रहिहैं। का जनी कहिया माँ बेटवे रोटी दे लाए होइहैं। समझ में ना आए, बिटिया हमार अबे हाल पता नाई लिही। आए जाती त हमहू तरी जाइत, हमार बिटिया तनी नीक रही, कुछ कहा के बात नाई, नहीं है जान ल्या। ये जान ल्या, हमार लड़के बच्चा कमाए लायक होई जाते त हमहू रोटी पानी तनी जुहाई लागत। माई मोहरवा का करे खाती बैठी? का बरबरात है माई? कुछु ना बेटवा, इहे सोचत है तू सब अपने गोड़े माथे खड़ा होई जाता, माई के पार होई जात, घरे में रोटी पानी नाई रहत बेटवा। तो अपने गोड़े नहीं कहूँ, दूसरे के गोड़े से आवत है। ए का नाई कहतेन बेटवा, माई बाप के खियावा, अपनो खा, मांग के कहूँ से लावे के ना पड़े तो जान ला अपने गोड़े पे खड़ा का बेटवा। माई, हाँ, हम सोचत है बगलिए जौन गहुना है, उहिन जाके चोरी ओरी करी, बढ़िया तोहू माई खवाओ, हमहू खाब आराम से। माई, तू टेंशन जिन ले, उन्हीं परा है बगलिए बारात आवत ही है, और हमका नेवता मिला है, हम जाते हैं। अच्छा, नौता जाता बेटवा? हाँ। हाँ, जा, माई। जाया भैया, नौतवा खाए लेहा, हमका जाना थे, हम कहूँ खाई ना, भक्तिन मनई यही, जौ थोड़ के रखे ही भैया, उठाए लई जाया, ओका पिसाए देहा, आवत की ले आया सेतुआ बनाए खाए ले भैया हो। लाइट चली गई है, चक्की बंद होई गई होई। हाँ, माई। आए तो अपने पेटवा देखबे बेटवा। माई, नेवता मिला है, ढेर दिन बाद, जानती है, अब 3 दिन लगन बची है। जाए तो तोसे सबसे बोलबई न करब हम। वैसो माई जान ला, ढेर दिन से हम सब खाना ना खाते ही ढंग से, अब तो जान ला लगन चलती है, अब खाए के मौका मिला है। का माई, तू छोट मोट बात से गुस्सा जा, तू कल परसों पिसा देब ना। बेटवा तू ले जा, जा, नौता खाए ले बेटवा, ले आ। माँ बतिया काहे सुनते हैं ना है तू सबे? हम आज ना पिसाओ जा, बस बात खत्म। अच्छा जा, नौता खाई के आवा, जा खाई ले। हाँ, हाँ, तू माई। सब खाए ले बेटवा, जान ला माई भरा बा। जा। माई, एक बात सुना, तई हमका सबके लेट हो जाए आवे में, आए? कतना बजे अउब्या? अरे, उहे मान के चला। ज्यादा टाइम न होए, 12 बजे बस, ज्यादा टाइम न लागे। नाई बेटवा, माई के जीव जलबलात रहत बेटवा बिना, ये जान लेस ना करे, ना हमरे उआई उआई न लागे बेटवा। अच्छा, 2 बजे आई फिर? काहे के मारत गया? बतूनी, ये बेटवा बतूनी कर, जा, जा। हाँ, खाई। माई जाते। ई बल बुर करत रहत है बेटवा, मन कहत ये मुंह में डाई निकाल ली, ताहे कुल जबनिया खींच ली। ए बे, आओ चली, माई। हाँ, चला भाई, माई बुढ़ाई गया, इनके सहूर नहीं है। सेतुआ ले आए। अब भाई, अब कुछ न लाउब हम। जानत है माई भक्तिनिया, माई बिना ना मरब्या कभो। पेट कभो ना देखे। माई। का बिटिया? अरे, का माई देखे आई गयो बिटिया? हाँ माई, हिया का करतिया? बैठी आई बिटिया, दुई ठी बेटवा यहाँ नौता खाए गया, वहीं कहूँ पड़ोसी बा बिटिया। पड़ा वहीं नेवता हम दे रहे हैं, तो आए हुई। जान ला बिटिया, तू आई गयो, माई तर गई। हमारे इतनी निक बिटिया, जेका महतारी के मिल जाए, महतारी जाला गंगा नहा लीस बिटिया। अरे माई, वहाँ रहने तो हम कहे जाई माई से मिले, वो कहा था उठाई चला, उठाई चला, हम कहे हम ना जा, पहले माई से मिले आई तो। बहुत निक करू बिटिया, जान ला महतारी के जीव बिटिया बिना जलबलात रहत बहिनी हो। माई, अब टाइम नहीं मिलत, बहुत घरे कार है, बहुत सब वहाँ करे वाला, देवा, नंद, सबका खाना पीना, हर चीज करत करत बहुत, मतलब, बहुत टाइम हो जात, हमका छुट्टी नहीं मिलत पूरा पूरा दिन। अच्छा, ज्यादा काम वाम करावत हन बिटिया का? अरे नहीं माई, ससुर एक बात ये, अब का कही, काम तो करन के परे। अरे और का, बहुत समझदार या बिटिया तू, बहुत। ये जान ले, तोहरे मुँह जौन बात निकलत ना, उ माई जौन है, देख तरी जात। जा दे माई, हम सब तुहिन से सीखे ही, तोका जान ला छोड़े के मन नहीं कहत माई। छोटकी नहीं आ रही माई? नाहीं बिटिया, नहु आइ जाती, उनहीं बिना जान लेला छटपटात रहा जियरा। माँ बिटिया का जनी कैसे होइहैं, का जनी। माई, फोनवा ओनवा तो नहीं करत तू? कहाँ हमरे पास फोनवा है ना, है ना बहिनी, द कौन माँ बेटा उन्हें फोन, बड़कवा फोन है बहिनी, जोन देखा जात का जनी का वो का कहत हन। हाँ, टच वाला मोबाइल। टच? हाँ, अरे, हाँ, माई, तो बताओ, अगवा बताओ। तो ना जाने। हाँ, बहिनी, कहे लगाए द बिट्टी के लगे फोन, लेकिन उन्हें मया ना आइले लागत बच्ची, लेकिन तू तो उहे तो माई, ही बात तो आई, ते उन्हन पूछबे नहीं करते, लायक नहीं यहाँ कौनो चीज, जहाँ देखा हमरे ससुरे महान के बेइज्जती न हो। गोड़वा ओड़वा ना आई काम करत बिटिया, अगर इन का सब बा माई? अरे बहिनी, पिराई लाग अब बुढ़ापा के। हाँ तो माई, अब संझा जो ठंडी में तो मौज। चला बिटिया, जौन चर चबैना बा बहिनी, चला पानी दाना थोड़ के पी ला। माई, जल्दी नहीं तो बहिन बोलाओ। अरे, अरे बहिनी, अरे बहिनी हो, करिया काम ना आई करत बिटिया। रहा दे बिटिया, चला। ये जान ला कि कटिया जहाँ बिछाई रहे, ओकरे बाद से इधर से उधर ना हो सकत। ये जान ल्या, घरे कमरे मनई या एक जने ससुर लियाड़ा घूमते हैं, का जने का। जो कहीं नहीं पड़ते। जइए सबेरे से निकल जाइए, संझा कहिए। एक जनी घरे में आ, इनका जब से गाँव परदेस हो, तब से थामा थामी नहीं जात यहाँ। दुलहिन हो, ए दुलहिन। का बा? कुछ बनक ना? नहीं, अबे ना बना है। काहे? अबे बने त खाया। का जानी कब बने, कब बने दुलहिन, हमका लागत अगले साल बने का? जब बने यही रहबा पता न चले, खाए आ जब बने बोलाउब। ये जान ले के का बताई, भैया क फोन आ रहन कि नाहीं? पता ना, हमें लगे ना आया। ये जान ले कि का कही बतावा, हम का कही, सबेरवा संझा ये का कही बतावा। अबे कहा तो है जब बने खाए ले, हाँ? का बताई हम, अतनी हिसाब से रहा करा, मूड़ ऊड़ जिन खोल के हमरे सामने रहा करा। ऐसे रहा, का करबा? ये जान ले अब दुलहिन जान ले खराब होइ जाए फिर। कहाँ गवा ननकवा? हमका का पता ननकवा कहाँ, दिन में घूमत आ, तू का ना उनके खबर रहत कि कहाँ बाटन, कहाँ ना। तो का ते उ लावा दे, कुछ पानी पिए को दे। पानी वानी हम कुछ ना ना। हाँ तो बस का अकेले काम से कौनो जरूरत ना है ना, जा, जाई कमाऊ। हाँ, चाहे जा। जा का अकेले। जी। का? खाना दे, बहुत तेज भूख लागी है। अच्छा ई बताओ, तोहरे बाप पूत के पेट में हमेशा कलकलाते रहत, भूख लाग रहत हमेशा। अरे जब भूख लागे भौजी, खाना ना खाब तो और का ईंट पाथर खाबे? ईंटे पाथर खा लेते, कम से कम पेटवा त भरा रहता है। अगर ईंट पाथर खावल चीज होत ना तो तोसे खाना ना मांगे, ईंट खाना ना बनाए। अरे दई दे, देखा झूठ ना बोला कर भाई, बहुत तेज भूख लागी। अच्छा, का लाग दे जौन बना दी? अरे हम कमात थोड़ी जौन तोका लाग दे, भैया भेजे ना रहन कुछ हो। पता ना, कहाँ कमा, पता ना कमात हाँ कि उड़ावत हाँ। अच्छा तू जाना, तू फोन में ना बतियाती हा। वैसे खाना ना, ना बना, हम जाते अपने नैहरे, हमरो माई एक ही कलकलात या बिटिया बिना। अच्छा हमका खाना दे, चाहे जहाँ जात हूँ। जब कहत अरे, अरे भौजी, समझ में ना, खाना ना, ना बनाई। हाँ, अरे भौजी, खानवा दे द्या। लग भैया कमाई के। अरे, अरे भौजी, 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 अरे राज मारे, लग दे या जौन बना दी खाना ना। अरे भौजी, दे दे, अरे, अरे राम। कैसे लायक कमाई देबे तबे खाना बनाओ, नहीं ना बनाओ। भौजी पढ़ी वढ़ी ना का? जिन पढ़ा। जब तोरे सबके अरे भौजी, अरे, अरे। कमाही ना आना तो पढ़ा लिखा ना। अरे राम रे। का जान ले मुँह जाती है अपने नैहरे। अरे। अब आइन बाबू से बताई थे, जाते बलाए के लाई थे। हाँ, अरे मेरे बाबू, बाबू। का बा रे? बाबू। का बा? भौजी बहुत मारी और खाना ना दी। बाबू। काहे बिना मारती है? अरे हम खाना मांगे गए ना दी, बहुत लथिया लथिया मारी माँ, तो ऐंठ दी और भाग गई नैहरे। चल तो बताई उनका। अरे घरा ना है ना, हाँ। भाग गई अपनी अम्मा के हियाँ। ना, अम्मा के हियाँ गया? हाँ। चल इनके नैहरे जौन हो दिखा दी। आ बेटवा, आ। बिटिया करिए ये पिरात रहत बहिनी। आराम से माई। हाँ, बिटिया बैठा दे तू। बैठ। आय। माई हो, जानती है, ठंडी पड़ती है, स्वेटर, हाँ। शाल और चप्पल, मोजा हमेशा पहिरे रहा, हाँ, ठीक है? बिटिया। और उन्हन के बहलन के चक्कर में जिन परू, माई हो, जानती है, हम चली नहीं, वही बोलावे लगी, गुस्सा जी नहीं। हाँ, जा बिटिया, माई करे जे मानत ना, नहीं, माई, हम लेकिन जाना उ तो बताइयो। जा, जा बहिनी, जा। माँ बिटिया। माई खाना ना खाऊ है? जा ना, उ तो कही आओ। आओ, आओ, बेटा। हाँ, हाँ, जा। जान ला बिटी हमार बड़ी नीक ही यहाँ। जौन काम कई देती, जान ला लकीर होई जात है। जात तो होई अपने माई के यहाँ, का बताओ, पतो लागो ना, ना, हे का बा, डंडवत दिखात बा। लाओ इस माले, ताकि माँ बुढ़वा एकदम माँ माई जलबलाए उठे। जा, अब तो जनाए, अब माँ माई अब बढ़िया। चली रच के पाती ओती बटोर ली, महाराज बैठ गया हैं, जुड़ा तौ बा, बेटवा माँ दुइ ठी खाए गा। अरे मोरे माई, माई, माई हो, सब मिलके हमका बहुत मारे, के माई। मारे बिटिया तो का? का बा? बाप पूत मिलके खूब मारे, हम माई, हम जाब ना। अरे, ओकरे बाप की डारी, मोरे बिटिया के मारिस? कवन कवन मारिस? समधीवा मारिस का? नाही माई, हमार देवरवा और बाबू बहुत मारे माई, अब हम दोबारा जाब ना। सही बात ये बिटिया, अब जाब ना। उ समधी ना है हमारे, अगर जितने इज्जत करी इतना जान लो उतने खराब तहार महतारी बाटी। उनके जोना काढ़ू जोन एक जने कमाए ना, ता देवरवा कमात की नाई? उ ना कमाते, जने कहाँ कमाए, हमार हाल खबर कबो ना लेते ना, दू जने हमका खूब मारत हैं माई, खूब मारत हैं। बहिनी, आई जाए समधी जान ले, उनका हम ये से गंगा नहवाई देब, ई बतिया से बहिनी हो, हमार बिटिया तनी सोने के चमकत रही, बताओ हमारी बिटिया के। आई जाए समधी, बस बताई बहिनी हो, कहाँ कहाँ ला, अरे मोरे माई रे, मतलब समधी वो बुढ़ाई के बाद अपन बेटवा इतना लिहारा है के बेटवा निकल के बस समझे में ना आया, ना आए पता रहा बिटिया, ना बियाहवे न करे वही बहिनी का। कामो करीत बहुत, तबो हमका समझे न करत जात हैं। का बताई बिटिया, नाय पता रहा, लेकिन जौन करमी हम लिखी रहे बिटिया, उहे होए। अगर समधी पाई गए, जान ले बिटिया, करेजा माई जलबलात बा। पाई गए तो माई, सारी माई, इज्जत। रहा दे माई, बहुत सही है, ठीक है। तू अगर बहिनी तू सब माई, भले ना रहो। जलबला माई, जा दे। का बताई बिटिया, जान ला, हाथ गोड़ ऐसे लट्टा होई जात बा। उठ जा माई, जा दे। अरे, लठिया लैली बहिनी, आई जाए समधी, ये जान ल्या, हम उनके कौन हाल करब, नहीं जानत। अब जा अपना बस माई, और कुछ ना है। कहाँ गई, बुलावत है? बुलावा है अम्मा का। कहा तई? निकरत जा बाहरे, ए मुरा बेटवा। हाँ बाबू। यही जान ले, अगर समधी आई जाते ना, हमरे बिटिया के जौन गत करे, यही जान ले, उनके सारी इज्जतिया हम धोई डारे। कहती है समधी ना, हम आ चुका ही। ए, तू आई है समधी? हाँ। बैठे तनी तो। हम ही कहत ही, बैठे ना आया ही। हम कहीं बता दे, बेटवा मुरा। बैठे ना आया का, हम बैठब का? हम कहीं बता दे, अपने बिटिया का सिखाया, ये बता दे बस। समधी, एक बात तू सुन ले, हाँ। हाँ। हमरे बिटिया के तू दुई जने मारे, तोरे सबके शर्म लिहाज बा? बाबू। एकदम लिहाड़ा निकल गया का तू? समधी आया, इज्जत अगर करत ही, तेकर मतलब नाई हमरे मूड़े पे चढ़ी जा। एक चीज बता दी समधिन, अगर हम मारे होई तो जान ले भाई ऊपर परी। बेटवा, हम भाई ऊपर परी अगर मारे होई तो। भगवान करे तू ऊपर परा बुढ़ऊ। एक काम करा, कहाँ भागत या? अब आँख से आँख मिला के हमसे बात करा, ए समधिना। आवा, अब हमसे आँख में आँख मिला के बात करा, बोला। आवा भाई। मतलब बिटिया बिदा कइ दी, इज्जत धोइ दे, आई बुढ़ऊ। आय? आय? इज्जत ना धो दे, ई बतावा, कहो, हमका खाना ना दिए, बेटवा का हमरे खाना बिना मार के भाग गया हुआ थे। अच्छा, तई बताओ, हमार बिटिया इतनी संस्कारी, कैसे खाना ना बनवत? अरे, हमका मारी, खानो ना दी। तई इतना मारे है हमारे बिटिया के ना, लाल होई गे बा कुल। बाबू, देखा, हमका मारे है। बस समधी न भाई ने को ये जान ले और कुछ न कहा तो। समधी एका बता देत ही, अगर ज्यादा हमसे छटिया पर लाइक बाल्टी पानी डाल देब, जितनी इज्जत होई ताई उतार लेब, जाने रहा। बस दुआरे आई अभी इज्जत करता ही, मेहरारू होई, अगर मन से दू होतू ना तो भाई लाठी चल जा, जौन होता हूँ देखा जा। उहे तो हमहू सोचत ही समधी, अगर तू मेहरारू होते ना तो आज बताई कैसे इज्जत धोई जात है। ये बुलावा जान क्या हुआ तोहरे घरे में तो हाँ, बताई मन भाई। दे दू जेहो बुलावा। बेटवा, मन दे दू निकल जेहो बुलावा। कावा, कावा भैया, ए, कावा। औकात हाँ, है। बेटवा यहाँ हमारे पूछा। अरे बाबू, बहन हमको मार के भागी यहाँ। कहो, हमका ई बतावा। हाँ बाबू, बतावा। पूरा इतना बात यह है। तो है, बहन जो नटे भाग गया बाटी, हम या, हमरे या बेटवा के मार के हमका खाना पीना ना देती। बेटवा सुना पहले, बेटवा हमार बात मनबे कि इनकई बात मनबे? अरे माई, समधी है तो समधी एक नाय रहा है। ऐसे हमार बहन नाय हो सकत, जानते बाबू। अरे बेटवा भैया, तोका पता ना है ना, वीडियो ना, ना वीडियो लाइव दिखा दी हमका। सुन बेटवा, एक खुदे लिहाड़ है के दुई ठी औलाद, वो बकलोल एकदम कमाए धमाए ना जानत बेटवा। चुप रहा, सब बात सुना, हम बुलावत है। सुना। हम बुलावत है, जो बात हो सही हो। हाँ, अब बुलावा। बुलाओ, बुलाओ। बुलावा, गंगा उठवा जात, हम समझ ली भाई ना, गंगा उठवा। अरे तो छठिया ना दुबरवा आया हमरे, जान ले अब। बुलाओ, बुलाओ। आ बिटिया तो बताओ इनका। बुलावा। आओ बिटिया। हाँ, कहाँ गऊ बिटिया? हमार दूल्हा। ए बिटिया, यहाँ आवा, दूध के दूध, पानी के पानी होइन जाए। मारे यहाँ समधी जीव नोच लेता हमार। यहाँ, यहाँ, पूछा इनसे, हमको मारे रहेंगे। का पूछबा, का पूछबा? बिटिया, तोर भैया आए हैं, उनसे बतिया पहले, समधी काऊ काऊ तोका करे रहेन है। काहे मार के भागू दुल्हन? हम कहिए तना बता दू भाई। समधी यही बा, अगर महतारी खड़ी है तो हमरे बिटिया से तहार पतो होए तो होए, लेकिन हमार बिटिया है, सोने की बिटिया के मारे है। पूछावा, अब पूछावा। हम ही कहत हई, के मारी से? आगे आओ बिटिया। सुना बाबू, सब बात मान सकी तोहार, लेकिन ई बात बिल्कुल ना मान सकी कि जान ले। हाँ, हमार बिटिया तने का गंगा उठवा ले। अरे हाँ, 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 सही कहता हूँ बेटवा। उठवा ले गंगा, अगर एक साइड है तो भाई जान ले जौन कहता हूँ ना हार गई। ए! कहत हई गंगा उठवा ले बस। हाँ। ए समधी, इतना बड़ा गंगा हमार बिटिया उठाई ले। हाँ, अरे गंगा ना, लोटा में भर के लाओ। ताई तो बोले ना, ये जान ले, देवर है या देवर इनके नायरा ना बिटिया, ये जान ले, जैसे मार के भगाया, ऐसे ना मार के भगाई। चुप रहा माई, शांत रहा। बेटवा, ये जान ले, हमार करेजा जलबलात बा, हमार बिटिया मार खाए बे। बहुत बतिया माना दे, इनका कहीं गंगा उठा ले ना। अब बस बात खत्म। बस, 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 बस। गंगा लोटा ना गिलास केथम ना उठाओ हम। ये, देख ले। हाँ, माँ बिटिया गंगा ना उठाई, जा, जोन करे कोई कही दिया। हाँ। हाँ, हाँ, काहे झूठे इल्जाम लगावत मतलब झूठे कहत हियाँ बेटवा, ये जान ले उठा ले, अब जिंदगी में देखाई न पारब हम तब। हाँ। अरे तो समधी लागत बा, ताई उमरिये कमजोर होइए, नजरिये तोर कमजोर होइए, बा बुद्धियो चली जाती बा। एक चीज बता दी समधिन, ए बेटवा। हाँ बाबू। आओ चला, रखू तू, चलाओ चली। हाँ। जा रख, करे बिटिया, तोका कहे एक बाल्टी पानी ना, जतनी इज्जत होई, इनका ना धोई दी, तो आज समधी गंदी बनाई दी, हम जाने रहो, ये जान ले। पता करब, अगर तहार गलती निकल जाए ना, आज के बाद तू नैहरे वो न करे। ताई चुप रहो। बिटिया के हमरे गलती नाई ना। चल बिटिया। अच्छा, सब बात छोड़ा, गंगा काहे ना उठाऊ? भैया बताई, उ बताया ना, वैसे सही रहेन, हमइन बने खवावे के मारे, वैसे इतना दिन होइ गया, भेजत ना रहे, नहीं बिना हम झूठे अपने आप कर ले। ल्या बिटिया, सही आ, मारू आपन घर अपने हाथे गोड़ी जाऊ, हमार तू ही सब करत हू, बहुत बिटिया के मया तू ना, हम सब जाते घर। मारे इतना निक समधी रहेन, जान ला इतना रिश्ता बनाए रहे, कैसे कैसे जोगाए रहे, लेकिन तू बिटिया नाश कर दू, बर्बाद होई जाबू, जान ल्या, बर्बाद होई जाबू। माँ इतना निक समधी, अब कैसे जाब बतलाए बुढ़ापी में। चल अब तो आया मुड़वा चुरबई करबू बहिनी हो, चला।